ठंडी आज लागत बाटे, लागत है कि आज बरसी का। मौसमवा देख के तो इहे पता चलत बाटे कि लागत है कि बरसी आज। बादर भय बाटे, जवन हवा सनासन बहत बाटे। ये दुलहिनिया, मोटकी, ये ललकी, दखनैया, कौनो मिली उठी है? और उठी हो तो लाओ चहिया पी ली बहिनी। ये अम्मा, जनबे करत हू कि हमही उठ के हमेशा चाय दिया थिन, तो का कुल दुलहिनिया कहा थी वहाँ? जनबे करत हू उनके लोग सोई रहा थी 8-8 बजे तक, 8 बजे तक वो सोइया, फिर ओकरे बाद कुल खाना पीना बनइया है, नहीं का? ये अम्मा, ले चहिया पी लिया, उनके लोग जो उठ जइया ना, खाना पीना बनाए दिहे, तो उनके लोग के खेता में भेज दियो, काहे कि पानी बरसे वाला लागत है कि पानी बरसी, बादर वादर घेरा बा, हवा हवा बहत बाटे, हाँ। अब बरसी तो पत्थर गिरी, हाँ अम्मा। वैसे तो महारानी लोग तो 8-8 बजे तक सोए के उठिया, फिर ओकरे बाद कुछ दिखी उखी उनके लोग के, फिर उठ वइया लाली लिपस्टिक पाउडर लगाए के फिर निकलिया घर में से, फिर जाए कहूँ खाना वाना बनी मिली हमरे लोगन के, हाँ। ए अम्मा, एक आध बार जगाए उगाए दियो, इतना जगाए, इतना जगाए, उनके लोग के सुनी यक्को नहीं हमारा। कहेन कि चला बहिनी अलुइया खोदवाए देने, पानी बूदी बूदा पड़ जाए पत्थर वत्थर, तो अलुइया जाई सड़, हाँ। यही नाते कहेन चलो आलू खोदवाए दो कि बारिश के पहिले आलू आ जाए घर में, हाँ। तो बादर जहाँ धूप वूप होई तब सुखवाए खुआए बिच उच जाई। लेकिन उनके लोग के जैसे कुंभकर्ण भए हैं दादा, ऐसन में सोई हैं कि कुछ सुनाई नहीं देत बाटे हमार बतिया। हाँ, उनके लोग का राम जाने भगवान जाने अम्मा, जो बरसे लागी पनिया ना, राम जाने जो अलुइया यक्को भीग जाई ना, तो राम जाने अक्को करम, अक्को करम नहीं छोड़ब उनके दोनों जन के। हाँ, नहीं तो टाइम से भेज दियो अम्मा, पानी बरसे से पहले। हाँ। अरे ठीक बा दुलहिनिया, लाओ दे चहिया पी ली, ठंडाई जात बाटा, हाँ, नहीं का बदियम गुस्सा है, ठीक बाटा। हाँ, जो खोद अलुइया, अबे आइब हमहू टारत घूमत। ले पी लियो अम्मा हुआ, आ तुहू आई जाओ जल्दी से, बिनवाई इनवाई दी वाले, ठीक है अम्मा? नहीं तो जनतू नहीं, बूदी बूदा बरस जाए तो बड़ा नुकसान हो जाई अम्मा अलुइया के लिए, हाँ। ई नाते कहते आई जाओ अम्मा हुआ, खाना पीना खाए हुए का। हाँ ठीक बाटे दुलहिनिया, आई जाब, चिंता ना करते, हाँ। वैसे कनिया खोदे कुल अलुइया तोर करिहइया, वैसे दर्द होत होई। तही तो एक ठो खोदत है और के खोदत है बताओ? तही तो एक ठो घर का परवा बाटे, दोनों मिली के भरोसे रहब तो खेती बाड़ी नाई कइ मिली दादा, एक ठो तही तो संभाले है खेती बाड़ी। अम्मा हुआ, तो ठीक बाटे, चहिया बनाए दिए रहन, नाश्तो नाई कुछ बनाए रहन एकरे सतवा। अम्मा बिस्कुट खाए खो, जाई फार के लाई आई बिस्कुटवा। नहीं, नहीं, रहे दे दुलहिन, रहे दिया। का फारे जाबो कि जना वैसे, तोहार वैसे लेट होता है, ऐसे देखत है बादर, बादर भय बाटे, मौसम नहीं साफ लागत है, जितना जल्दी अलुइया खोदबू उतना ही जल्दी घरे आ जाई, ठीक रही, हाँ? रहे दे, हम ऐसे पी लिया, ठीक है? ठीक बाटे अम्मा, तो जाता है, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, जाओ। बाप रे बाप, केतना ठंडा हवा बहत बा दादा। जैसे लागत कहूँ बारिश होत बाटे, हाँ, कहूँ तो कहूँ बारिश होत बाटे, जौन इतना ठंडा हवा बहत है दादा। लाओ नाई ललकी दखनैया भेजी दादा खेतवा में, नाई मोटकी गुस्साए जाई, नाई तो राम जाने अक्को करम नाई छोड़ी कहतो रही। आ ये ललकी दखनैया, ललकी दखनैया, आ कौनो मिली सुनत हऊ? आ उठ जातू नाई, आ केतना देर तक सोइबू तारे लोग? आ जूड़ी सबका लागत है, एक ठो मोटकी के देखो, गे हैं खेते में, हाँ, आलू खोदवे में नाई ठंडी लागत है, से तोहरी लोग के ठंडी धरे बाटे, हाँ? कहते उठत हो कि नाई, आई सोटवा लइके, हाँ? धरी एक आध सोटा दोनों जन का। हाँ, नहीं कि ये तो बुढ़िया टुढ़िया राम जाने, भगवान जाने सोए नहीं दिया था, हाँ, नहीं का। अरे बनी खाना पीना, हाँ? खोद जाई आलू, भाड़ में जाए, हमसे ना लेन देना बाटा, हाँ, नहीं का। हमें अपन नींद प्यारी बाटा, हाँ? वैसे भी रतिया का 12 बजे तक जागत रही ना, हाँ, फोन चलावत रही ना। हम नहीं उठे उठे जाबे चिल्लाए, हाँ। करे कहना सुनत है कि नाई सुनत है रे, हाँ? अरे खाना पीना बनाए के बाटा, खाना पीना बनाए नाई लिए तू उठ के कि जल्दी बना जाए खाना दोनों जने, फिर जा तू खेतवा में, कोई जनी सुना जात बाटे कि नाई सुनत हऊ? ई बुढ़िया राम जाने एकदम कचकच कचकच लगाए बाटे बहुत देर से, हाँ? हाँ, नहीं का, हमार तो कनमा दर्द होए लागे सन मेरे, कचकचाए बाटे बुढ़िया टुढ़िया, वही कचकचाए, हाँ? हमसे नाई मतलब बाटे, वही कचकचाए, कब तक कचकचाई है? एक दा एक बार चुपे हुई है, हाँ, नहीं का, हम तो नाई कहूँ जाब, हिलब नाई घर से। आ गऊ जाने भगवान जाने, राम जाने इतना गुस्सा लागत बाटे, इतना गुस्सा लागत बाटे कि काव कही। हाँ, इनके लोग के माई लोगन का देखो दादा, अबहिन तक, हाँ, कितना बजे से आइन खेत में, 8 बजे से, और 8 बजे से 12 बज गए, हाँ, लेकिन अबहिन तक कोई जने खेत नहीं दिखाई देता है, हाँ। और राम जाने गऊ जाने कहत है, जौन सन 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 हवा बहत बा, ठंडा ठंडा लागत बाटे कि कहूँ बारिशे होत बाटे, हाँ। और कब्बो भी, कब्बो भी या आए सकत है बारिश। और देखो, आलू वैसन छितरान बाटे, हाँ। राम जाने खोदत खोदत हमार जीव चला गया, हाँ। हाँ, लेकिन कौ जने दिखाए नाई पाने न, हाँ। न कटई वाला है न कि काट ले भैंस गोरू के घास हो जाए, हाँ, आलू को आलू के डाँठ वाठ, हाँ? इमे एतना घास भरा बाटे एकदम, हाँ, खराब। गऊ जाने भगवान जाने, कहत हई ना, अगर जो उनके लोग आइ जइहैं ना, राम जाने अक्को करम, अक्को करम नाई छोड़ब, हाँ। अरे हम नाई मनई होई, हमरे नाई ठंडी लागत है, हाँ? हमरे नाई जूड़ी धरे बाटे कि सोई रजाई तान के, कौन जरूरी बाटे खेते बारी से मतलब रखे? नाई, लेकिन हम ऐसा नाई सोचती ना, हम खेतो बारियो ख्याल रखी त। अरे अलुइया सड़ जाए कि नाई सड़ जाए, बूदी बूदा पड़ जाए, हाँ? कहूँ पत्थर पड़ जात तो का हो दादा, तब तो अलुइया सड़े जात, कौनो उहे नाई रहत, हाँ? ऐसा तबकी, हाँ, ऐसा तबकी खराब होइ गया रहा, पाथर पड़ गया रहा एकदम। एक दिन नाई, लगातार 2-3 दिन तक बरसा रहा, हाँ। आवे, आवे, भतरा काटू लोगन आवे, आवे माई लोग, तब बताई थे उनका लोग का, हाँ। एक तो ई सरसैया बाटे अलुइया में, राम जाने से मना कर तू तार दिया नहीं का, पता नहीं कैसे जाम जात है, हाँ, नहीं का। अब जाम के बाटे, फर के बाटे, काव तूरी, नहीं तो राम जाने फरा ना बना, ऐसा का धरती है अलुइया में का। बड़ा तेज गुस्सा लागत बाटे उन्हन के ऊपर कि का बताई, राम जाने गऊ जाने। बस इंतजारे करत है ये बुढ़िया टुढ़िया जौन बाटे, हाँ, सिर्फ बैठी बाटे, यहाँ वहाँ घूमे कह दे तब नाई ठंडी लागत है। और जैसे एक काम करे कहे अइया, हाँ, नाई करिहे काम, हाँ, ई नाई कि अलुइया धीरे धीरे लाओ छाँट ली, हाँ, बीन ली। देखा, अरे राम रे राम, जौन गरजत बा दादा, ऐसन मेर लागत है कि ये अबहिन गरज के बिजलिया हमरा ही ऊपर गिर जाए दादा। हे भगवान, अबहिन थोड़ा देर और रोके रहे हो, एतना अलुइया और खोदे दादा, एका भरब भी जरूरी बाटा, नाहीं तो पूरा भीग जाई, धवाए जाई अलुइया दादा, हमार बहुत नुकसान होइ जाई, एतना भरपाई लगाए है, पूरा नुकसान होइ जाई दादा, बरस जाई जो। बड़का दुल्हन खोदी अलुइया। हाँ, आवा, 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 बूढ़ा, आवा, मिल के फुर्सत, आ गई हमारी याद, अब आया का? अरे पनिया बरस जात तब तू बूढ़ा। अरे मोटका दुलहिन, जनतिउ नाई, ललका दखनहा ना, चिल्लात चिल्लात, ये ललकी, ये दखनहिया, एतना चिल्लाइन दादा, एतना चिल्लाइन, लेकिन उन्हन के काने के जैसे लागत है कि कनवा खोए खोए रे, सोए हैं, बेच बेच कनवा सोए हैं, हाँ। राम जाने उन्हन का कुछ सुनाई ही नाई देत, कुछ पता नाई चलत है उन्हन के, हाँ। ई नाते दादा हम ही भाग आइन दादा ई। एक ठो जौन हमार बाटे, हाँ, दहिजरा पुतवा, हाँ, हमार झिनकुआ जौन बाटे, ओकरा पता नहीं का भय रहत है दादा, हाँ, कहिन भैया आज ना जा, आज ना जा, जौन जात है, पता नहीं का कही जात है ओका। त का कहतिन बूढ़ा ओका? अरे रायबरेली। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, ओका रायबरेली नहीं, लाइब्रेरी कही जात है। आई गयो बिटिया, आई गयो, आई गयो, फुर्सत मिला आई के, हाँ? मने वो देखा दादा, ये कब से बुलाए जात बा, कब से राह देख जात बा इनका दोनों जन का। ये मिली कहाँ रही रे, हाँ ललकी? का भा हमार बड़की जीजी, एकदम आग बबूला भए हो। कहत हई ना ललका, हमार दिमाग तो खराब करियो ना, हाँ, चुप्पे चाप जैसे आए हो, वैसे चली जाओ, ठीक बाटे? हाँ, नहीं हमार दिमाग खराब होइ जाए ना, तो तू यहाँ रहबू नहीं, बताए देत हई, हाँ, ई नाते चली जाओ सीधा साधा, जैसे आए हो, उल्टा पैर कइके चली जा, चली जाओ यहाँ से कहत हई, हाँ। अरे का